ए बाबू। हाँ। इनका नटवा नटवा कहत रहे, कहीं तो पूरा खानदान नटवा था, बबुओ नटवा यहाँ है। के कहत है? या नहीं कहत रही बाबू। जा दुलहिन, तू कहि दू न, हम सब जौन आटे एकदम बेकार है यही। ए दुलहिन। हाँ बाबू। कहत ही? हाँ। वो बिचखोपड़ी निकरि आओ देखाई। अरे कहाँ बाबू, चला दिखाओ। हाँ, हाँ, आवा जल्दी, आवा, आवा। चला जल्दी चला। वहाँ ओरी कुल लग गवा है गोबरी, ई ओरी बचा है। ए छोटका, छोटका। का बा दीदी? आवा देखा, ई ओरिया अगर पूरा ऐसे देखा तो उदरा बिदरा है, ओरी त लग गा सही हो गया, ई ओरी लग जाए तो सही रहा। अरे दीदी, ओकैतिया लगाए के सामने आवत है, पिछोरे के बाकी नहीं है। हाँ, लग जाए ना, जानती है ना, अब दीपावली पे घरे में लक्ष्मी प्रवेश करत ही न, पूरा कूड़ा कबाड़ा, दीवाल गंदी रहे ते चार मनई यहीं वो कहीं इनके घरे में तीन तीन पतोह हुआ, साफ सफाई ना करिन। अरे हम कहा थे दीदी, अगवा लगवावा, अबे तक लगाउते तो रहे है सुबह से। हाँ, आगे लगो बा, बिहू लग जाए। हाथ गोड़ धोए के हमके खाना खाए ली रच के। चला खाए ले, खाए के फिर ये जल्दी से लगा ले, अब देखा जानती है टाइम ना बाटे ना। हाँ, बस चलते खाना खा ली, तुरंत फिर चलते हैं। यार तो ना है, खाली यार पूरा लग जाए बस। हाँ यार लग जाए, टेंशन ना ले दीदी, लगा दो हम दोनों जनी। नहीं जानती है, अगर रच्चो कतो बचा रहे ती जे आए उहे चार मनई थुकी कहीं बतावा, तिथि त्योहारे के इनके सबके नाई सहूर भा कि एका कई लेई ना। और का? अपना सब केतनो सजी धजी रहब, अगर घर न साफ सफाई रहे त बेकारे ही है सब। और का, सही अटे। चला, ये सब है ना, इतनी देर से। हाँ, बाहरी थोड़ी बा, यही इतना है, इतना कई उठे, जहिया केहू कहाए वाला ना रहे। ठीक है दीदी, चला खाना खा ले, फिर ले आके लगा देते हैं, ठीक? हाँ, चला। आवा। चला। थक परे, रच के गोड़ धोए लेई, चली कुछ खाए वोए लेई। अरे मन मारे, बैठिन जाई। आराम। का भा, कौन विपत पड़ गई तुम्हें ऊपर? अरे यार, सरवा जवन पेंट करवावत रहन, मारिस मुड़ा उड़ा एकदम भनभनात है पूरा। का? अरे तोहार भनभनाबे करे, हम करत ही इतना नहीं, इनका भनभनाई गया है। तो खाते दीपावली कब है? तोका नहीं पता है दीपावली कब है? नहीं, हमका ना पता रहे। दीपावली निचकानी है, कहा तही ना, तू नाटा, तोहार भाई नाटा, तोहार बाप नाटा, सारा खानदान नाटा है ना, ई हमारा समझ में नहीं आवत तोहरे। अच्छा चला, लेक्चर दे दियो, चला खाना दिया। लेक्चर नहीं देत ही हम। हाँ। काम करे के है, तब खाना देबे हम। का करे का है? माटी लेके आवे के ढोए के। कहाँ से? खेते में से लेके आवे के है। ऊ कहते भाई ना। दिवाली में माटी लगावे के, हम परेशान होता ही तो का ना करबा का? अरे हम बाहरो कई के आई, घरों में करी। का हम नहीं करत ही? तो का भा बहरवा कई के आए है तो? अच्छा चला, खाना ला देबे, चला, हाँ, उठा। चला, माटी लेके आवे के पड़े तोहका। जब देखा, जब घरे कार करी, बाहरो करी हमें। चला घरे। चला, खानो नहीं करबू, पहले खाब तब जाब, नहीं हम जाबन करब। अच्छा, चला पहले, चला। हाँ। नाटाऊ, नाटाऊ। का बताई यार, आज तो जौन है गाड़ी चलाओ, चलाओ, सारे कहाँ एकदम मारत है, पैंट वैंट सब फाट गए, तो गौछा रहा अपन लपेट लेने। अब घरे वाले बहुत गुस्सा हैं, देखा जाता है। चली, मार ईटा एहमुर अमुर बहावा है, एका संकिया के धाई दी तो। यो ईटा उटा संकिया के धाई दी, ओकरे बाद में जाई के तब माटी ओटी लगाई घरे में। अरे भाई, आज तो थक गई, चली घरे। ई का होता है? का भाई, ये का पैंटिया का होइया? अरे अब का बताई, पैंटिया आज इतना काम पड़ गया कि चार छह बोरा प्याज लाद ले रहे हैं, और वह हटावत हटावत आज ऊपर से उतार उतार पूरा फाट गया पैंट। ई तो कहा हमारा गौछा रहा, ई तो इज्जत बचाए लिए हमार। यही बरे कहा थे पैंट ले ले और लोअर ले ले, खरीदे नहीं। अरे अब का बताई, लई लेबे अगली बारी हम। कहत ही। हाँ। जा तनिक माटी ला दे, घर में लगाई देई। का होए माटी? अरे लगाई देई। अरे हम इतनी दूर से आवत ही, थका हारा ही, पहले खाना पीना ना पूछबू कि चली मटिए पहले हम पोते लागी। अरे पोते के नहीं कहती, तू ले आई दे, हम लगाई देबे। चला ठीक है, पहले खाना वाना दिया, ओकरे बाद हम चल के जौन है लाई माटी वाटी। बहुत भूख लागे, बहुत तेज लागे है। चल अच्छा। चला। चल। और मुंशियाइन? का भाई? अरे कुछ बना हो, चला खाना वाना दे दे, खा ली। तोहर कौनो टाइम होत हवे के? कबहू 10 बजे, कबहू 11 बजे, कबहू 12 बजे, कौनो टाइम है कि जब मर्जी मुड़ी उठाए चल देबा, खाना दे दे? अरे भैया, भट्ठा के मालिक चला गए रहन घरे, तो अइहें तब छुट्टी मिले हमका। तोहार कबहू टाइम से तोहार भट्ठा के मालिक रहत हन, भट्ठा के मालिक वैसे अहा, वैसे तू अहा। आवा। अच्छा, चिल्ला जिन, चला खनवा दे। सुना, खाना निकाल देते, खाना खाए ला, ओकरे बाद जाके माटी ले आए के रख दे हियाँ। ई पूरा माटी लगावे का है एमे। भैया हुआँ बैठा ना रहे। अब चाहे बैठा रहा चाहे ना, हम सब हुआँ जाके खोद के माटी ना लगउबे। इतना पूरा लगावे का है, माटी लइया के रखे के पड़ी। खाना खा और माटी चुपचाप लइया के रखा, ओका लगावे के है। भैया तू चला, खानवा निकाल, हम चलते हैं। हाँ तो आवा खा। दुनिया घर दुआर लीप उठाता है, हमार देखा था जैसे जान पड़ता है खंडर है। हैं? तीन तीन पतोह मारा एकदम लबालब कइ दे चारों वारी। चाहे तो एकदम चमकाए रहा है, लेकिन कुछ नहीं। जैसी काव का है, काव न का है। सारेन से ये जान लिया कि चारों वारी एकदम जान पड़ता है कि घर दुआर कहो, दीपावली तिथि त्योहार आइ जाए, हाँ? और त्योहार में जौन अटे जान पड़ता है कि ये घर में केहू रहबे नहीं करता है। दुलहिन हो, ए दुलहिन। हाँ बाबू। कहा था ई? हाँ। वह बीच खोपड़ी निकरी, आओ देखाई। अरे कहाँ बाबू, चला दिखाओ। हाँ, हाँ, आवा जल्दी, आवा, आवा। चला जल्दी चला। कहाँ बा बाबू? आवा, ए दुलहिन। हाँ बाबू, चला। आवा जल्दी। चला जल्दी चला बाबू, दिखाओ। का ताई, ई बतावा हमका। हाँ। सबको ई इतना हमका बताइ द्या। का? का बाबू? दीपावली आए बा कि ना आए? हाँ, आए के बा। हम कहते दीपावली बीत जाए फिर। दीपावली त बितबे करे बाबू, का बा? ई बतावा, बीच खोपड़ी आई मिली है? सही बाबू? हाँ। तो का निकाला ना? निकाला बाबू, ई डंडवा से। हम डंडा से नाहीं कहा त ई बतावा, तू सब एका लिपबे कि न लिपबे, कि एका सब गिरा दी, ई बतावा। नाहीं बाबू, लीपा बाजी उधर पीछे लगा, आगे अब इधर आज ही लगाई थ हम सबे। हम ई कहत हई, हाँ। एका घरा गिरवा दी। गिरवा दे बाबू, अब गिरवा दे बाबू, फिर पक्का बनवाए दे। हम वो याद आए कि बाप के भुईं बिकाए, बिटिया गौने के लाग आए। एका गिरवा खेत बनवा दे, सब कोई उठाई खेते में पन्नी तान के रात जाबू, ये जान लू। अरे नाही बाबू, लगावत तो ही मटिया। लगावा जाता है बाबू, हम तो कहीं पक्का बनवाउबा। पक्का नहीं बनवाओ का, एका माटी आज लाग जाए, क्या ही ये जान ले। ठीक है बाबू, आज वह लागत है, आज लाग जाए, जितना लगाए पाऊ आज लगा दे बाबू। बस अगर दोबारा हमका देखाई गया तो जाला ठीक ना होए। ठीक है बाबू, लगावत है अबे, आउते यही होगा। कहाँ गए लियाड़ होए? अरे पता नहीं कहाँ बाबू, उनका सबके का, उन्हीं सबके लगवाते बाबू, तब बाबू सारा दिन घूमत हैं। देखा, ई मेहरारू गरम आटे, मनसेधू ना करे, कबो जिंदगी में हम गोबरी पानी ना करे आई, ना करे दे। अरे बाबू, कहा तई मटिया त ले आके धई सकत ही। करत हैं, कुछ कह सकत, माटी खोदवाए सकत हैं, पानी धई सकत हैं, कुछ करत हैं, तीनों जने घूमते ही रहत हैं। चलो ठीक है, सुना, चल जा घरे में, हम आवत ही बताई। ठीक है। का करता, खाया हो भाई कि ना है भाई? अरे आवा यार, दूसरे के दिहाड़ी में भाई। चला यार। चला लायक धई दी, तू दू तसला लायक धई दिन जा, लगाओ है। बहुत दिमाग कच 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 करे रहा जब देखा। अरे यार भैया, मेहरारू को चिल्लाता, हम तुहूँ चिल्लाता। चिल्लात नहीं, लायक धई दिया भाई, तू तो ठेकेदारी के काम करत है, चाहे जब जाबा केहू रोके वाला ना ना। हम दिहाड़ी के काम करी, ए नवा पर रिक्शा चलाओ, जब आवे जब लेके जाए। चला भैया। हम दिहाड़ी करी, ठीक है? तू ज्यादा बरबरात है, चला। तंग कइ दे यहाँ घरे के मेहरारू है, घरे करा, बहरे करा। दिमाग खराब रहत है। ए भैया। का बा? एका केथस भरबे? फरुआ तो या बाटे। तो लइ लिया ना फिर। अब भाई बताई ना था भाई, वैसे चलते हैं। अरे लइ लिया। चला। तू जो है रोबा लागे ऐ समय, ऐसे दिन खूब ज्यादा रोबाता आप सब भाई। अरे अब चला भाई। चला, लेके आओ। चल भाई। एन भरा। भैया रखा इसे तो भर दी। भरा। जवान, पेंटवा गंधिया से मुड़ा उड़ा पिरात है। भरा। अरे भैया, हमरे भट्ठो में ना, हाँ। जवन है, लेबरवा भाग गए रहन, तो हम लेबरई कई दे रहे, मेहरारू के बताए कि मालिक चला गए रहन घरे। सीख ले यार, फरुआ चलाओ। अरे भैया, भट्ठा पर रहित साहेब। हम ही ना जाने, हमारा बस ऐसे, ऐसे करे के रहत है। हाँ। भैया कम भरा, भैया के जुकाम बुखार है ना। हाँ, हमारे कम, कम भरे भैया। तसलवा मुँह करा भैया। हाँ, तसला इधर ही फेंक दिया। से कम भरा यार, भरा खींच खींच के। जाने, तू दाम भर दिया। और चला, पहले हमारा उठवा दे। पहले हाँ, तू ले अपन। जा, उठाओ। अरे, अरे, आराम से, आराम से पकड़ा। हाँ। जवान। इतना भारी का करे, भारी ले यार, जब लेके ना जा पाई तो। चलो, चलो, उठाओ। चलो, उठाओ। अरे भाई। हमारे के उठवाए? हाँ, अरे तो रुका। चलो। अब हमारा उठवाओ यार। यार, हम आउट हो। अब भैया हम अब दोनों जने हाथ लगाओ। हाँ यार, दिमाग के नहीं काम करता। हाँ, इसके उठाओ। आराम से। अरे उठा भाई, जल्दी। अब एक जने फरुआ ले लिया। फरुआ कैसे लेबे? लाओ। सुना, हाँ, ऐसे उठा ले भैया, चला, ऐसे ऐसे चला। अरे भाई, बहुत भारी है। मेरे लिए कौन कौन काम के लगे हैं भाई? ये गएन, बहुत पहले मोर देखा बा। अरे जाए द्या। जाए द्या, कम से कम अच्छा बा, अब साल 12 महीना इन्हें से बेस करावे पड़ी। और नहीं का? पता है, हाँ। पहले सब कहत रहे, मेरे नानी कहत रही ना कि अगर अमावस की जे जौन काम कई दे ना, अगर एक दिन कई दे तो ओकर साल 12 महीना उहे करे के पड़ी। ये हमरे दादी वैसे कहत रही नी। अब सही है, मजा। ठीक अब है। नहीं सबे सारा काम करवा, साल 12 महीना नहीं सबे गोबरी पानी करही। और का करिहे? माटी लेके आवे देत तो, माटी लेके आवे, कह दे, "अब एका चला, एका लगावा। साना, ओकर बाद लगावा।" सही। तो कह दे उनसे। हाँ। कह दे, जो नहीं सबे काम करही। अब अपने सब मजा है, चला जाए, ले जाए दे, लेके आवे दे। हाँ, चला। आवा, चली। चला अपने सबे, लेके आवे तो। भैया, पहुँच गया ही लागत है। गिराओ, गिराओ, भाई, गिराओ। हटा यार। थक गए यार। बेहोश हो गया? थक गए यार, हमें थकाई लग गए। अरे, ये सब काम कबो भा ना है भैया। यार, थकाई लग गए। अब थोड़ी देर बैठा। गोरा, इन्होंने सबका पानी लेके आओ। पानी ला रे। कहाँ गए रे? पानी लेके आओ। बहुत तेज प्यास लागे, कहाँ सुनात नहीं है का तोहन का? काम अड़वे कढ़े दिए, ओकरे बाद पता ही न रहे। का बा? का चिल्लाता है? का वाला रात, हाँ? का चिल्लाता? पानी मंगाओ तो पिए का। इतना जल्दी एक ना लिया, पियासा हो गया। पानी लावा, एक साना चुपचाप, समझा? जा, एक बाल्टी पानी लेके आवा। साल भर ऐसे हमका सब करबे, अब तू सुबह साल भर का करबे। सीधा उठा, जा पानी लावा, साना, जा। उठा। ये हमारा सबके काम है। और का? अरे, तू ही तो भाई कह लिया। अरे, तू लेके आवा जा, पानी लेके आवा पहले जा, कि जा पानी लेके आवा। अरे, का भा तोरे सबका आज? का भा है का? एकदम काली मैया भया का सब जनी। अगर उठ गया ना तो जा, पानी लेके पहले। मार खोइया का तोरे सब? अरे, हाँ, पीटे लगा, बताते आवाज ना निकले कुछ। सीधा उठा, पानी लेके जा जल्दी से, जा, जा। जा सीधा। का आखिर तुम्हें सबका आखिर सुबह आवाज ना निकले, कहा तही ना, एक कुछ ना निकले। जा, जल्दी जा। का बारे? आय? बाबू। हाँ? कहा तही थक परा है, रहाई देना, तो मना करते ही हम। अरे बाबू जी सब माटी लावक। अरे, कहा तही हम चुप रहा ना। ए, का भो तू, का, इनके मुंह देखा, का भो बटे? अरे बाबू, कहा तही हम। हाँ, का बा? चुप रहा, कहा तही इनके सब इतना परेशान होता है, कहन जाते हैं माटी ले आवे, माटी लेके हमके रहाई दे, जिन ले आओ, हम सब लियाए लेबे। मना करत है तब वो बैठा हैं बाबू। कहत है बाबू, इनके मूड़ पिरात है, कहत है जाओ लड़त है, नहु हियाँ बाटे। का दे, जब दुल्हन, उठा, उठा। जब दुल्हन अरे इतना मया के का, कौन? अरे बाबू, अरे का हुआ, सब ठीक है, जाओ लड़ा। जब कहत यहाँ दुल्हन तो का करे परेशान है? हट, जा घरे काम नहीं करे का तो का है? ओकर बाद दुल्हन अरे खुदे हमका कहे जो लीपे का है। दुल्हन, हाँ माटी बाबू। जो नटे एकदम लीप दे। हाँ, चला तू, हम पानी लेके तोका दे देते। देखा बाबू, इनका मुंह कैसे बना है। एकदम कैसे हालत करे रे। चल भाग, चल, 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 जिन काम कर। जा। जा। जा, हम सब कइ लेबे। जा, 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 जा। जब तोहार सबके ना तबियत सही है, रह दे। दुल्हन हमार कितनी देखा नीक यहाँ सब, तीन जनी यहाँ सब काम करत ही कितना। हाँ। इसमें अपने बाबू आ मना करती रहे, माटी लेके आए, ओकरे लागन कहतिन पानी लेके आवत ही। हाँ। अच्छा। कहतिन रहे, जब हम साल भर लगाओ हम सबे। जा तो लगाओ बाबू। अच्छा। हाँ। नाई, नाई, वो बात ना दुल्हन। रहे दे, हम सबे लगा लेबै, का तू परेशान होबा? अच्छा, दुल्हन हो। हाँ। जा पानी लाओ, हम ईटे बैठे तैयार। ठीक है, जा। हाँ, ई बैठे तैयार जो नटे, काज दुल्हन? हाँ बाबू। का होइ गया वो बैठे वाला? वो बैठे वाला? हाँ। घर में बाबू, रुको, लावत है। हाँ, लावा। बैठा लावा। बाबू वहीं। हाँ, हाँ, ठीक, ठीक है। ठीक है। हाँ, जा ले आवा। भैया, वो आवत ही हैं। ए, मम्मी को लाग कैसे होइ गया है यार, आज लागत दिवाली नहीं, दिवाला निकल जाए माता। अरे भैया, देखे, अरे आवत ही। का हुआ? का बा? चुपचाप निकला और पानी ले आके रखा। हाँ, जा, एक एक बाल्टी पानी एक एक बाल्टी पानी ले आके रखा। का बा? एक को जने सांस ले बाबू से बताया तो। बाबू न जाने पर पानी ले आके रखा। एक एक बाल्टी जा पानी लेके आवा वहीं बहरी। अरे, इनका सबका होई का होगा? आखिर हमें समझ में आवाज ना निकले। बाबू को लगे ना पता चले, सीधा जा और पानी लेके आ। जा, सीधा निकला, ना निकला। जा निकला। कुछ ले चलो। ये बाबू कुछ कहा है ना। चला। जल्दी चली। चला, चला, चला। का जनी का गरम करे लागत, ये सब हमरे समझे में ना बाबू, आयो। हाँ? ला कुर्सिया। हाँ, लाओ। का ते लीपा झड़ते आए? हाँ, चलते माटी उटी लगावे। हाँ। हाँ, दीदी। लीप डावा। लीप डावा सब देखिए। तीन तीन ठी पतोह हमरे जान ला कि घर दुआर चमका देब एकदम। ऐसी बात ना है ना। कौनो चीज की दिक्कतो ना है ना हमका। जानत हो? हाँ दीदी। अब की बार इहे इनसे सबसे लगवाई, ये साल भर अपने सबे कुछ करे न होई, साल भर इन्हीं सबे लगावे। हाँ, तो ही बस एक साल दिक्कत ही है, अगले साल तो खुदे करे लगी। हाँ, नहीं तो इसमें ना, अगर अपने सबे कह देब ना, साल भर अपने सबे करब, फिर इसमें कुछ न करी। कहा था दीदी, पनिया लेके नहीं आए। का बा दुलहिन? हाँ बाबू। का बा, लगवाओ का? इहे कहत है बाबू कि जल्दी जल्दी हम सबे लगाए ले जइहे, दीपावली से पहिले एकदम चमक जाए घर। हाँ, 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 दुलहिन, एकदम सब गौना वाले कहबो करत हैं। हाँ बाबू, वही तो जइहे देखे कहाँ है, हाँ, अब की बार इनकर घर चमका है। नाही दुलहिन, ये जान ल्या, अब की एकदम लगवा, एकदम चमका दिया, ताकि ये जान ल्या, हाँ। दीपावली आवे से पहिले पूरा गाँव से पहिले आपन घर लीपा रहा। हाँ बाबू, वही तो हमहू से सोचत ही। अब की इतना बढ़िया माटी ले आई ना कि अब की जल्दी ओदरबे ना करे। बस, एकदम बस। जैसे पक्का लागे बाबू, जब लाग जाए चमके। बस दुलहिन, और कुछ ना कहा भाई। करिए। और का हाल है? बढ़िया है, फिर पूरा घर चमकवा देता है दीपावली में। हाँ बेटवा, ये जान ला कि उ जौन आटे कि आपन उ व्यवहार कुछ अलग है। हाँ, गाँव भर जान ला ज्यादा हमार घर चमके। देखा तो एकदम चमकत है पूरा, पूरे गाँव नंबर 1 पे कइ दीना अपन घर। हाँ, हाँ, ये जान ला कि रख के देखा, थोड़ से या गिरा है बस। थोड़ से, या भाई, हमारे दुलहिन ने देखा, या सानत या मैं लगा दी। अरे देखा तो ये सब पतोहियन तहार जुटी यहाँ काम धाम करे में एकदम। हाँ, ये जान ले भाई, ये कौनो चीज की दिक्कत नहीं ना। और हमारी लड़कियों ना एकदम जान ले राजा। अरे, छोटकी पतोहिया बड़ी सुंदर ही है आपके। बस, बस, बोला जी इतना जान ले, रुपया लगाए है, तब सुंदर ही है। अच्छा। हाँ, हम ऐसे ना देख के बियाह करी है। अच्छी बात है। हाँ। कहाँ जाता? जाते हैं दादा घरे अपने। अच्छा। चला ठीक है बेटवा। चला ठीक है। हाँ, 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 हाँ। ठीक है, जय राम। हाँ, हाँ, ये पतोह देख, पतोह वाला बना, ये जान ले। का कहत हा बाबू? का तई दुलहिन? हाँ बाबू। कुछ नहीं, वैसे कहा था, ज्यादा कहाँ गए न सब? ए मुरई गए न बाबू, का जनी का करत हा बाबू? हाँ। अब कब तक बैठा रहबा? जा तब तक हरिये टहर वहर हम सबे आराम से लगा ली। हाँ बाबू, जा घूमी आओ, ऐसे बैठा रहबा तो हाँ, कम बने ना, हम सबे अब हरी वारी ओसाए त आराम से लगा लेबै। अच्छा ठीक है दुलहिन, सुना, लगावत जा, हम आवत है यार। ठीक है बाबू, एकदम आउबे चमका रहे एकदम। हाँ, मारा झमझमा जा एकदम। हाँ, ठीक। इतनी देर होई कि आए नहीं अबे। पता नहीं का करता हत गएन। अरे जल्दी लइके आउबे, घंटा का जनी का लगावत है। अरे बैठी बाटू, उठबो। इतनी देर हो गई तो सब पानी लावत, हाँ? ले। अरे रा, पानी। पानी में डाला, उसाना। डाला जल्दी, डाला जल्दी। जल्दी एगो सान बाबू का हमारी जल्दी डाला ना, भाई आए जाही बाबू ना तो फिर। सान भैया नहीं पड़े। साना। ये तसला हटा दे दीदी तो। बस करो, फटाफट साना। हाँ, साना जल्दी, जल्दी। ना, काहे खड़ा हो लखता, जल्दी साना। साना, सान के जल्दी लगावा। हाँ, अब ठीक है। गोबर मिला ला बराबर, माटी और गोबर बराबर रहे चाहे। साना भाई। जल्दी जल्दी साना। ज्यादा बोलबे तो तोहरे लगा देबे। का कहत है? जल्दी साना, काहे नहीं? साना सीधा चुपचाप, साना, जल्दी साना। आवाज नहीं निकले, साना चुपचाप सान के लगावा। साना जल्दी जल्दी। बढ़िया से ओकर गोबर और माटी मिलावा। सान दे ना, अब लगावा। फिर काहे इतना जोर चिल्लात, हाँ? आवा। लगाए के रहे दे। लगावा, लगावा। बराबर लगावा जल्दी, माटी और गोबर बराबर लागे चाही। लगावा जल्दी। फटाफट जल्दी उठ के लगावा जल्दी से, जा, लगावा। जल्दी। लगावा लखा ना जल्दी जल्दी। सान दे, तो ही दवाई लगा लिया। कहा थे वहाँ निकला, जल्दी जल्दी लगावा। बाल्टी का तो हटाए दे, काहे तू हटावती है? अरे माटी लगावा, ये सब लगावा। हाँ, लगावा। सीधा आप लगावा फटाक से। इधर, लगावा। इधर, इधर। अलग अलग लगावा। इधर लगावा। हेमू आवा तू, हेमू लगावा, हेमू। ज्यादा या नीचे कहती लगावा ए, जावा। लगेन लगावा, लगेन जाइए, बीच में जगह खाली ना रहा, एकदम सही से लगावा। अरे, एको में कीड़ा बाटे। अरे लगावा, कहाँ ये कीड़ा तोका देखाता है? लगाओगे कि उठाओ सीधा माटी, उठाओ माटी। ले लगावा। फिर कहा थे लगावा बाबू ना भाई, लगा ले माटी जल्दी। लगावा, फटाफट लगावा। लगाओ जल्दी, लगावा। जल्दी। लगा रहे को। अरे राम हो। ऐसे लगाई जाता, ऐसे, ऐसे लगाई जाता माटी, हाँ? मारा तहाँ पर ई का है? ठीक से लगावा। माटी लगावा। फटाफट लगावा, एको खराब ना हो चाही, एकदम साफ साफ। तई और लगे जाए के लगावा ना, निहुर के लगावा तहाँ। इस तो भगवान नान के बनाए देहे हैं तोहका। चला, एक काम करा, अपन सीढ़ी लगा दी का तोरे बरे? ले आ दिया। ले आऊ ना, लगावा चुप्पे। इनका लिया दी सीढ़ी, हाँ। ढंग से लगावा तनी से। बैठा, अपने सब चली मोबाइल चला। लगावा, हमका जी लखा। बड़ा है हमका लखा तो है। लगावा, लगावा, वही मोबाइल चलाती देखा तई हम। लगावा, हम बैठी। देखा जिन लगावा, चुपचाप। हाँ, लगावा। एको खराब ना हो चाही। एमे ना झाँका, लगावा, लगावा। जल्दी जल्दी लगउबे कि लखबे? जानती है दीदी? हाँ। हाँ, तो इनका सबका यही बरे लगावा है, ताकि साल के 12 महीना करइ पड़े इनका। हाँ। अच्छा। ठीक है। साल के 12 महीना हम सब गोबरी करबे दूसरे। आवाज न निकाल, तू काम कर अपन। काम करत जा। साल 12 महीने सबे लगइहीं तबे सही रहे, सही नहीं है। तो अपने कहत रहिन भाई, दीपावली के त्योहार के दिन जवन कह दिया एक साल में, ओकर पूरी साल करे के पड़त है। अरे लगावत जा, बक बात करबे। बरबरा ना, जल्दी जल्दी काम करा। और का लखत, सीधा लगाओ, जल्दी लगाओ फटाफट। अब लगावे के परबे करे। अब इन कहूँ बाबू देखत होइहैं तो उन्हों के सारे मेहर को कहत ही, आवाज ना निकले एको जने, बाबू कहीं हम देखत ही ना। जल्दी जल्दी लगावा, लखा दिन। जल्दी में देखा ना। फटाफट माटी गोबर बराबर मिले चाहे, लाइक फटाफट लगाए रहा जल्दी। बाबू का तक पूरा लाग दे चाहे, बताइ देते ही। बाबू सामने एकदम लिखा सीधा। लगावे खातिर देमुर बकवास करत हा, लगावा। अभी साल भर इसबे लगइहीं। लगइहीं है ये। जरूरी है। हाँ। अपना सबे बहुत अपना सबे ओकरे था, अब सबे करिहीं तो। लखा जी फटाफट लगावा, जल्दी जल्दी उठाए के। जल्दी जल्दी लगावा। हाँ, जल्दी जल्दी लगावा। पूरा एकदम चमकाए दे। इतना मस्त वीडियो दिखात है। हाँ? ये बाबू आई गए। का बाबू? बाबू, इनका सबके हम कब से हमसे रोकत ही, अपने या कहत हैं थक गऊ। बाबू देख लीजिए, लगावे लागे, का करी हम अरे सब? नाही बाबू, हम सब लगावत लगावत थक परत, कहेन कि अब इतना मेहनत करती है, ला हम ही लगाए दे। इतना माया थी बाबू हमका सबे की। हाँ, ये तो है ही बाबू, है। भगवान करें ऐसन बेटवा सबके दें कि इतना पतोह के मया चाहे। हाँ, बाबू। अरे, कैसे तोरा लीपे ला? अरे, नाही बाबू। इन्हन सब झूठ बोलती है। हैं? सब झूठ बोलती है। देखा था? का झूठ बोलत ही? का झूठ बोलत ही? ये कहत यहाँ कि आज के दिन अगर इनसे लिपवा लेब तो सारी जिंदगी ये लिपिहैं। कहते हियाँ, हियाँ, हियाँ सब मिलाओ, हियाँ बताई, हियाँ, हियाँ बताई। हम कहत ही, हाँ बाबू। हमका ई बतावा, कैसे ये सब लीपता, हैं? बाबू, उन्हें सबे कहेन कि तुम कब से लीपत है, अब रहे दिलाओ, हम लीपत ही। थक बाबू, गए। ये सब झूठ बोलते हैं। हैं? ये सब झूठ बोलते हैं। का झूठ बोलत है? का बा? पहले बैठा, पहले बतावा हमका। कैसे तो आज सबका ये हालत हो गया है? अरे बाबू, का बताए हम? हैं? इतना लिपवाया तो कट गवा बा हमार। दुल्हन, ई बतावा, तू सब लक्ष्मी हो, कुलच्छनी, हमका ई बताइ दे। अरे नहीं बाबू, लक्ष्मी यही। तो लक्ष्मी हो तो हमका ई बतावा, इनके सबका ई हालत कइ दे यार, दीपावली आई के बाटे, लक्ष्मी आवत ही कि इनका लिपबो? काहे बिना इनका ई हालत करू, हमका बतावा, काहे बिना? बाबू, बाबू, हाँ। ये सब भाई प्लान बनाई ही सुबेरे। हाँ। कि आज दीपावली होती ना 2 दिन बाद। हाँ। तो दीपावली के पहले जितना काम इनसे करा लिया, नहीं तो साल भर हमें तुम्हें लतियइहैं और मरिहैं, हमें तुम्हें दाब के रखिहैं। इनका दीपावली के पहले जितना दाब के रख पाओ, रख लिया। वही का आज हमारे तीन जने, तीनों भाई की कंडीशन है आज। अच्छा, एकर मतलब ई है कि दीपावली का अमावस के इनका दब्बू तो साल में दाबे रहबू। हाँ। हाँ, ई मतलब। हाँ बाबू, बताई। ऐसे बाबू सब कहत हैं कि साल भर जे दीपावली जौन काम करत है, वो साल भर करत है। अगर दुल्हन ये होत होत ना, ये होत होत ना, तो वो आदमी जेका चाहते न, वही के जौन अटे साल भरे में उनका ऐसे काम करा लेते न, नहीं कहब चलते न। जौन मनई ये घूमत आ, आवत आ, जात आ, सब ये कह देते न, तो वो नहीं पीछे पीछे घूमते न। दुल्हन तो आज सबके गलत सोच ही है, और कुछ न कहबे। तिथि त्योहार तू सब खराब कइ दे, और कुछ न कहबे। बेटवा हो, आवा अब दीपावली मनाओ, कतो बनते, आवा चला छोड़ के चला चली घर। बाबू, अरे नाही बाबू। बाबू, एक बार माफ सवेरे कर दे। भूखा रहे, नन खाना अरे चला खाना देते, एक बार गलती हो गई, रहा दे, माफ कर दे बाबू, अब दोबारा ऐसे हाँ बाबू। ए बाबू, हाँ। इनका नटवा नटवा कहत रही, कहत रही तू नाटा तहा, खानदान नाटा तहा, बबुआ नाटा है। के कहत रहनो? यार नहीं कहत रही बाबू। ठीक है दुल्हन, अगर तोरी नजर में हम सब बेकार आई ना, तो आज के बाद तू रहा और हम सब घर छोड़ के जाती। चलाओ, चली बेटा। अरे नहीं। दुल्हन हो, हमसे जिन माफी मांगा, हाँ। अपने अपने मनई से माफी मांगा, और जौन तू सब करती अगर न सुधर जाओ, तो दीपावली ना है, जिंदगी में कबो त्योहार न मनाए पाबू। ठीक है बाबू, हम माफी मांग लेते हैं। हमका माफ कर दे। ए, हम माफ कर दे। एक बार माफ कर दे, अब दोबारा ऐसे गलती न होए। अब ना होए गलती। हाँ, दोबारा गलती ना बाबू, अब वही तो माफ कर देते हैं, रतिया में ऐसा ना हुआ तो। तू ना ई कबो कबो जीवन में जे सोचो कि साल भर में जेका हम जौन कह देब, हम उसे कि होए, हमेशा साथे होए। नहीं बाबू, हम ना सोचब। के या बेवकूफ बताई, इनका सबका लिपवाओ लगी, का ये सारी जिंदगी दबा रही है? बाबू, ऐसे सब कहत रहे ना, हम सुबह सोचे ना, तो हम सुबह खुद ही कह लेत रहे, काहे बाबू, खातिर? एक कहावत कही है कि अगर मेहरारू दूसरे के कहा ज्यादा मानत ही। ठीक है दुल्हन, अब हमार जाए ला घरे, कब हमार कबो ना सम्मान हम दिखाए पाउबे, बिना कि खोई जवाब। बाबू, एक बार माफ कर दे, बस ये हमार गलती हो गई, एक बार माफ कर दे, जब दोबारा ऐसे गलती ना होए। ठीक है दुल्हन, ए भैया, आओ चली हम, तू सब रहा हियाँ। नहीं बाबू। अब कहूँ नहीं जा बाबू, अब घरे रहा। चल, हम खाना चला, लागत है बाबू सुधर जाइए अबे सोए। अब हमार जान ला कि अब जान ला हमार, का तू दुलहिन हमारी लीपित? नहीं बाबू, नहीं बाबू। नहीं, नहीं, हमारी लीप दी। बाबू, नहीं। नहीं, चला हम तो घरे चले। राजा सुधर गए, राजा। चल। हाँ बाबू, चला। सुधर गए। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया अपने चैनल में भैया आप लोग के स्वागत करती भैया। और जौन भी वीडियो बनाए भैया आप लोग के अगर पसंद आवे तो भैया वीडियो से लाइक कर दिए, चैनल के सब्सक्राइब कर दिए और ज़्यादा से ज़्यादा भैया प्यार दुलार आप लोग के मिलते बाटे, ऐसी बात ना बाटे। और जितना प्यार दुलार मिले भैया कोशिश करब भैया, यहाँ नेक्स्ट वीडियो जात बाटे, पहले पे प्यार दुलार आशीर्वाद दे, आगे की वीडियो आप लोग को फिर मिले। एक बात भैया, हमार वीडियो कैसे लागत है आप लोग कमेंट में जरूर जरूर बताइए भैया, ठीक बा? जय हिंद। जय श्री राम।